पतिउ के, अउर हमार जीव कचुआई के धई दिहे बाटिन। गाँव भर प्रचार करिहे कि हमार ससुइया नाई नीकी बाय। बतावा ले, अबहिन गोरू जान नह नाई छुट के गईने बाहरे चरावै के। अबहिन त लगवलहो नाई बाय। हाय रे बाप रे बाप, का बताई, अब जांगर पैरुख गयल कि आपन हाथ गयल। तनी 10 दिन गोरुआ छूट गई ना बहिनी, एन्हन के कलरवा बदल गयल, नहीं त घर में बन्हाए बन्हाए ललहगी होई गई लहनी कुली। दही दूध खूब नीक लागला। अकठी बहिनी तसला अवसले बाय, वही में 20-25 ठी रोटी तोरी, आ 7-8 लीटर दूध ले आई, आ एक्का दाई में चट के नाई, आ काम करत त महामाई चापैनी। मोटकनवा, ए मोटकनवा, नाई कहथिन भतार काटियो, लई जाई जुड़वनिया में खोल के तनी घुमा टहराई देई। अब लूह चला लगी, आ घाम बयारी लागी, तब भैंस लइके जइहें, तब का तुरंत लाई खूंटा से लगाई दीहें। का है अम्मा, का भयल, का मेहरुअन की नाई चिल्लाती हऊ? एतना जोर जोर ते अपन भैंसिया दूनो नाई बोलती होइहैं, जेतना ते तू बोलैलू। का रे भतार काटी, भैंसिया नाई छुटइहैं चरा खातिर? काव काव करी अम्मा, बताई दिया तू, काव काव करी, भैंसी गोरुन के करी कि खाना बनाई के तुहे हुराई? ए हमारी अम्मा, भैंसिया हम छुटाई के लइके जात बाटी, आ खानवा बनाए ना आया, हमरे भरोसे मती करिहा, समझलू कि नाई? नहीं त खाना बनाए होब, त लइके जाब। नाई कहिबू भतार काटियो, तनी अन्हरिया में उठ जाई, लक्क से बनाए खाई जाई, सौकेरे भैंस छोड़ देई, हमरे भरोसे बैठल रहलू। का हो बड़की जिज्जी, आज का भैंसिया लइके चलबू? देखत हो बहुत जोर का घाम होत बा, जल्दी से लइके चला, हम अपन भैंसिया छोड़त बाटी। आ ललको बहिनी कहनी, तोन्हन के घरा दरीना नाई बाटे, तोन्हे लइके जात बाटा, हमरे घरा की दरीना बाटी नाई, भैंस गोरू चरावा लायक बाटी, अब हम ही चरावा लइके जाई भैंस गोरू। बताओ दखिनाही, हम भैंस गोरू संभार के पाइब? हमरे बस के बा भैंस गोरू संभार करब? का हमार बड़की जिज्जी, तूहू जवनी बाटू, आ चल तू हमनन के संघरिया रहे दे, तू बूढ़ा घर दुआर देखिहे, सहिया बाती बाय, एतना जबर जबर भैंस बाटिन, बूढ़ा के घिर्रा नहीं है। का रे करौछिया, त हमरे भैंसियन के नजर लगावत है रे? जा हमार बड़की जिज्जी, तोहसे बोलहु लायक नाई बाटे, तोहरे हितो भलाई में नाई कुछ बोला लायक बाय, तुहे त मिर्ची लगी जाले हमन के बतिया। हमरे कहले के मतलब हमार बड़की जिज्जी, भैंसिया लइके चलबू वहीं हाथ के पेड़े के नीचे छाहा छाहा गप सड़ाका लड़ाई जाई। एगो घरा रहबू त कमवे करत करत बीती। तुहे कुछ समझ में नाई आवत, खाली हमन के बतिया तुहे जहरा लगी जाले। का रे दखिनहिया, अभी सट्टी सट्टा वाली कवन बाती होती है? दूरवे से नाई बाती होती बा। काने में बतियावे जाइनी खुसुर फुसुर भतार काटी लोगन, तहला लोगन आधा के बिगाड़ी चढ़ाई के धइले बाटू दूनो नानी। ए अम्मा, तू फट से नाराज होई गइलू, का बताई? सास पतोहिया यक्के मेल हाया राम दिए, अक्के खपड़ा का नहुआवन बाटा। हटा अच्छा बूढ़ा, चला भैंसिया छड़वावा लेके जाई। हाँ, नहीं ते जियरा उयरा हमारे जरी जाला, जब भैंसिया ले जाए पराला छोड़ के चरावे तो दू दू भैंसिन के साथे भैंस बना। अब अनवरिया दहिजरा का पूत नहीं ते, तास जुआ घूमी घूमी खेली है वहाँ, अपन गल्ली गल्ली, आ एको दाई नाई बूढ़ा बोलबोन है। हाँ हो बड़की जिज्जी, सही कहलू, बाड़ू जाने लइके चलता अगर भैंसिया चरावे, त सहिए रहत। ललका बहिनी हमारे अवर निक टाइम पास होई जाते। जहाँ बाटू करौछा चुप्पा चापा रह लिहा, तू हमरे भतारे पे निगाह गड़ाई के बैठली बाटू, तब देउरो ना ये कहियो उन्हें बोली ते, लई जा तू भैंसी चरावा, हम जानत बाटी, अगर उ भैंस चरावा जइहे तोने दुनों बहका फुसलाई लेबा। जा हमार बड़ी जिज्जी, माने बाड़ू जन से हंसी मजाक जनबे करेलू, बाड़ू जने केतना मजाक करी है, यही के नाते हम कहत बाटी, आ तू दूसरे मतलब निकारी ले अइलू। ए हमारी अम्मा, अगठी भैंसिया बेच के हमरे कनवा के झुमकवा बनवाई दिया, हमरे भतीजा के बियाह बाटे। चलू अच्छा, ठीक है भाई, बच्चा देवई दे, उहे बच्चवा जब सयान होई जाई, तुहे बेच के तब बनवाई देबे। कोहो बूढ़ा, अबहिन भैंसिया बच्चा देई, उ सयान होई, तब बिकी उ, तब हमरे काने के झुमका बनी, आ का पता हम पहिलवे बिचवे में टपकी परनी त मरी मुराई गईनी, त झुमकवा के पहिनी? हमरे भतीजा के ही लगनिया में बियाह बाय, तू लेबू हमें 10 बरिस बाद। ए बूढ़ा, चाहे जैसे हमें लेवे के त लेवे के बाय, तू हमसे वादा कइले रहलू कि तोरे डाले पे नाई देत बाटी, लेकिन तोरे हम गवने दोंगे देब। कुली चली गयल, हमरे लइका बच्चा परानी कुली होई गई रे, लेकिन तू अबहिन हमें तीन तल्लहिया झुमकी नाई देहलू। कुहो बड़की जिज्जी, तुहे बूढ़ा नाई देहनी? गई त रहनी सोनरा के दुकनिया पे एक दिन, खरीद के त लईनी तीन तल्लहिया झुमकिया, कहनी न अपने मोटकनवा पतोहिया खातिर लई जात बाटी, का कईनी बूढ़ा झुमकिया? ई भतार काटी पोलवा हमार खोली देले। बतावा, बतावा बूढ़ा, लैलू हमरे नाम पे बनवाई के कैलू का झुमकिया? उ ना बच्चा, उ बसंती के कनवा मन का टूट गया हल वही झटका में, त हम कहनिन काहे ना हम बसंतिये के दई देई, मोटखनवा खातिर दोबारा बनवाई देबे। तबे न बूढ़ा पाँच हाथ के कनवा मन का झुमका झुलावत बाटी, गढ़वाई के बनवाई के दई देहलू, तबे जियरा बिटियवन के ढेर मानेलू, पतोहियन के देखा नाई मंगतू। बनवाई के दे दिया सीधा सीधा, नहीं तो जान लिहा अब। बनवाए दे मोटका दुलहिन, तनी गेहूं के रेटवा चढ़ी जाए द्या, बेच के अबकी बनवाए देतू है। चला बड़की जिज्जी, आवा चला, जाए दे, जब कहि देल बाटी बूढ़ा तो बनवाई दिहे, नाई बनवइहे तो बूढ़े के बेच के बनवाई लीहे। हट, हट, जो धारियन चारू, हाँ, का मुँह ताकति बाटी, सनिया, सनिया, हाँ, नहीं ते, तोहार लोगन अवर जीव लाई के धई देलू, जाए के मुटूनी नाई पावती हो, तोहार मुँह जरा लहल जब चरा चली आवैलू। ललकी दखिनाही के भैंसिया केतना हबर हबर चरती बाटी नी, आ तै अपन मुँह उठाई के ताकति का बाटी, चरी नाई पावती बाटी। ए बड़की जिज्जी, यह मेर मति बोला, जनलू कि नाई? कलिया जब से बोले रहलू, हमार भैंसिया तिरुन नाई टूंगती रहली है। सही कहती हो दखिनहा जिज्जी, हमारो भैंसिया तिरुन नाई उठावले रहली जब से बड़की जिज्जी कहले रहनी है। का रे भतार काटी, हमें अपने भैंसिया के बहकावत फुसलावत बाटी कि मने देखिया देखी जाए के चराए, मने चरहू नाई देइयो के। अच्छा आवा हमार बड़की जिज्जी, बैठा अपने जेरा खाल चल बतियावत जाए। अब भैंसियन गोरुअन का का बा, सिवनवा में छोरी उठल बाटन, अपन चरबै करिहे कुली। का हो बड़की जिज्जी, तू हमरे हे मेर छतवा खरीद लेहलू? जवन चीज देखबू जब तक नाई ओमे खरीद लेतू, तब तक तोहरे पेटवा में हिरोर मारल कराला। हम तो तोर छतवा नाई देखे रहनी है, ओकरे पहिलवा हम खरीद लाल रहनी है। हम अगर जनले होइत तोरे अम्मे खतम खरीदले है नाई होइत। हे बड़की जिज्जी, अरगंजवा मन का सड़िया खरीद के लइके आल रहनी है, उहो वैसे देख के गइलू खरीद के लइलू है, जवन चीजवा देखबू वैसे वैसे खरीद के ले अइबू। ए ललका बहिनी, बड़की जिज्जी तुरंतै से नकलची बंदर बाटिनी, नकल कइले में त आगे बाटिनी। ए करौछी, त ज्यादा टिपिर टिपिर मत बोलल करे, तोरे मुँह पे कुछ जमबे नाई करत, तै का नकली करबी, तै का खरीदबी? वह पुराने जमाने की नाही, लाश लेबी, गटई कानी मन का मांटी का बिदिया, इहो कुल के पहिन पहिन भैंस चरावे वाला। छुम छनन पायल बाजे पिया, छुम छनन पायल बाजे पिया, हाँ, छुम छनन पायल बाजे पिया, छुम छनन पायल बाजे पिया। हाँ, मोह ऐसी ससुइया न भावै पिया, मोह ऐसी ससुइया न भावै पिया। हाँ, मोह ऐसी ससुइया न भावै पिया, मोह ऐसी ससुइया न भावै पिया। बादल अस गरजत आवै पिया, बादल अस गरजत आवै पिया। हाँ, बादल अस गरजत आवै पिया, बादल अस गरजत आवै पिया। छुम छनन पायल बाजै पिया, छुम छनन पायल बाजै पिया। हाँ, छुम छनन पायल बाजै पिया, छुम छनन पायल बाजै पिया। मोह ऐसी जेठनिया न भावै पिया, मोह ऐसी जेठनिया न भावै पिया। हाँ, मोह ऐसी जेठनिया न भावै पिया, मोह ऐसी जेठनिया न भावै पिया। हाथी अस मुचकत आवै पिया, हाथी अस मुचकत आवै पिया। हाथी अस मुचकत आवै पिया, हाथी अस मुचकत आवै पिया। का रे भतार काटी, का तुहिन बड़ा दतवा चिदोरत बाटा, ही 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 ही, खी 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 हंसत बाटा? गनवा ऐसे गवलू हमार बड़की जिज्जी, जेठनिया हाथी अस हुमचत आवे, मुचकत आवे। सहिए बात, तुहू हमन के जेठनिए बाटू। ओहो बड़की जिज्जी, ई गनवा अपने ऊपर बनाए लू। अच्छा भतार काटियो, तोहार लगन ज्यादा दिमाग लगाई लेलू, जहाँ तक हमार दिमगवा नाई पहुँचत। ए बड़की जिज्जी, तोहार देहिए बाढ़ गई है, दिमगवा नाई बाढ़ल बाए। सबेरवा सबेरे हमार बड़की जिज्जी बादाम भेय के खायल कर, दिमगवा तनी तेज हो जाई तोहार। काहे ना भतार काटी, तोहार लगन का भतारा बादामवा खरीद के घर में धइले बा? आ, नहीं ते नून खाए के पैसा जुरबे नाई करत, बादाम खाए जात बाटी। जाए द हमार बड़की जिज्जी, का पता कहियो हमन उनका दिन घूमे फिरे, कहियो हमन उनके काजू बादाम खाए के नसीब होए। ए ललका बहिनी, कैसे गरीब हई हमने, हमने के कम धन बा? हमने कई लाख का धन लइके घूमत बाटी, एक एक भैंसिया अगर बेचब ते एक एक लाख के बिकी है, इतनी जबरी जबरी बाटी निकुली। ए ललकी दखिनाही, अब हाँका चला घरे कुली ने, देखा बहुत तेज के दुपहरिया अब होत बा, अब देखा लूह बयारी बहा चालू होत बा। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, हाँकी जा, चली जाए, अब बहुत देरी होई गयल। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।